हेलो जी, पीके अवधी कॉमेडी। हमारे यूट्यूब चैनल पीके अवधी कॉमेडी। फेसबुक पर तो बड़ी जल्दी जुड़ी जा सब, काका। अबे सही नहीं भैया, तेरी खुला नहीं है। अरे नहीं, ये कुछ गड़बड़ी है भाई। ठीक है, गली नहीं ना, तब हर्षले गल जात रही ना। हमारे यूट्यूब चैनल पीके अवधी कॉमेडी में आप लोग जल्द से जल्द भैया जुड़ें आज। जुड़ जा भैया, जुड़ जा। जुड़ा हो, कहाँ गए सब लोग भैया? आज छुट्टी है, सब घूमत हैं। पीके अवधी कॉमेडी हमारा यूट्यूब चैनल में आपका सबका स्वागत है। आप, बिल्कुल भैया, बिल्कुल पंडित जी, पेमेंट आ गई है भैया फेसबुक में, यूट्यूब पे भी लगा है पेमेंट, बहुत जल्द आ जाएगी। आप सबके आशीर्वाद से हमारी वीडियो को बहुत पसंद किया जा रहा है। आप लोग बस भैया इसे सपोर्ट करें और चैनल को हमारे सब्सक्राइब करें, पीके अवधी कॉमेडी को। आज काका जी और हम अपना भैया तिली क खेत देखे आवा रहे ना, या देखा, बहुत बढ़िया फुलान यहाँ भैया। बस भैया खर्चा बर्चा मिल जाता है, जान रहा। देखा भैया, या देखा हमारे सबके तिली फुलाइ गया काका। नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। आप सबका भैया स्वागत है। या देखा, हमार नाली नहीं साफ करते हैं सफाई कर्मी, रोहित भैया कहत हैं। काका जी के भेज दी, काका जी जइहें नाली साफ होइ जाए। काका जी प्रणाम बोलता है। प्रणाम भैया, प्रणाम। साफ कइ दे, नाली साफ करब का? नहीं, नाली साफ करवाइ दिया, जो नाली वाली वीडियो ना बनाया है, ये वीडियो बना लिया करा। नमस्कार भैया, नमस्कार। बहुत बहुत शुक्रिया भैया, पंडित ब्रदर्स के नाम से हमारे भैया चाहने वाले, आपका बहुत बहुत शुक्रिया। ठीक है काका जी, ठीक है। राहुल भैया भेज दीजिए। राहुल भाई आपका स्वागत है। हाँ भैया भेज दीजिए। काका जी का भेज दें? आ जा भैया, आ जा। नाली वाली भैया, गाँव कोनो समस्या होए बतावें, काका जी टाइट रहत हैं। नाहीं भैया, हमें पता ना रहा तो यादव जी बताएं तो हम कहीं प्रधान संपर्क करी फिर। हाँ। क्या हाल है चाचा जी? पूछ दे, बतावा। सब बढ़िया है भैया, आप सबके आशीर्वाद है, दुआ है, ऐसे जिंदगी कटत है, बस आप सब आशीर्वाद बनाए रहा है। देवराम पाल भैया जुड़ा है, राहुल जुड़ा है, रोहित जुड़ा है भैया। हमारे लाइव में जुड़ने के लिए आप सबका बहुत बहुत शुक्रिया। पीके अवधी कॉमेडी को भैया जो सब्सक्राइब ना किए हो काका, हाँ, हाँ भैया, सब्सक्राइब कर लिए। सब्सक्राइब कर ले जा भैया। राहुल तिवारी भैया, भैया, जे न करे हुआ कइ लिया भैया, आपन यार दोस्त, इतिक भाई, नात भाई, रिश्तेदार से थोड़ा हेल्प कराए दिए भैया। राहुल तिवारी, और बताओ, बढ़िया भैया, मस्त है भैया। सब बढ़िया है भैया। काका जी के लड़का हम हैं भैया। और भैया, आज वाली वीडियो बता दिए, जोन डाले। हाँ, आज वाली भैया वीडियो बढ़िया है। साफ होती है। हाँ, बहुत साफ होती है। आज वाली वीडियो भैया बढ़िया है, ओका देखें और बढ़िया सपोर्ट करें, आप सब आशीर्वाद दिए। कौन वाली डाले यहाँ? पटीदार के भूत। हाँ। जौन भूत कहि दे हैं भैया पटीदार के। देश में जौन हुआ भैया, भूत प्रेत और ये सब है, ओका देखें भैया, सहयोग करें, बहुत बढ़िया वीडियो है। देवराम पाल भैया दिल्ली से हैं, वल्लीपुर के रहे वाले हैं। अच्छा, अच्छा। वो अपने वल्लीपुर। तो यार पड़ोसी है। हाँ, पड़ोसी हैं। दिखा दे वल्लीपुर कहाँ है। बस या बस। या सामने है वल्लीपुर भैया। पार करा भैया, वल्लीपुर है। नदीवा खाली पार करा, वल्लीपुर है, हमारा पड़ोसी है भाई। यहाँ से 5 किलोमीटर वल्लीपुर। हाँ। वल्लीपुर से 5 किलोमीटर मिठनेपुर। हाँ। मिठनेपुर से 3 किलोमीटर वल्लीपुर। हाँ। कौन गाँव है भैया? वल्लीपुर में कौन गाँव है भैया? काका जी पूछत हैं, बताओ आज वाली वीडियो। राहुल तिवारी भैया, आज वाली वीडियो भैया सपोर्ट कराएं, और मैंने यूट्यूब पे डाली है, बहुत शानदार वीडियो है हमारे काका जी का, उसमें बहुत से अहम रोल था और तिवारी जी का था, और हम लोग तो, हम भैया इंस्पेक्टर बने थे, हमारे लल्ला जी हवलदार। हमारा रोल सबके अच्छा है। हाँ, सबके। जहाँ बाय, हाँ। अच्छा रोल करे है। तबे वीडियो आगे बढ़ती है। हाँ। बिल्कुल, बिल्कुल। और हमारी धतुरा पहाड़ी नाइन। धतुरा पहाड़े। ऐसे, ऐसे। हाँ, हमार सही है भाई। धतुरा का फिर डायलॉग का रहा काका? अरे, मतलब, हमारी धतुरा पाड़े ना, ना, सब पाड़े ना है। हमार सब पाड़े हैं। हाँ। खिचड़ी है, यादव है, पाड़े है, तिवारी है। हाँ, हाँ, हाँ। हम तो दुबे है, दऊ दुबान ऊसर। हाँ। वैसे दऊ दुबान ऊसर, इनसे बड़ा न दूसर। हाँ। लेकिन पाड़े में पाड़े हुए थे। हाँ। तो हम पाड़े में पाड़े ना होई। हाँ, हाँ। सहयोग सबके है। सबके है। सबसे बड़ा सहयोग आप सबके है भैया, जो इतना सपोर्ट करत है। ई बात तो सही कहे। हाँ, सबसे बड़ा सहयोग आप सबके है, इसे सपोर्ट करिए तब आगे बढ़ब। हाँ। और आप सबसे ऊपर रहे सब। हाँ। और का करे खेतवा आवा रहा? ये तिली देखे आवा। तिलिवा फुलानी है? अरे हम कहीं बो दे रहे हैं, हम कहीं होई जाए यार, हाँ। लड्डू उड्डू बनावे भरे का। कौन लड्डू? तिली कौन लड्डू बना? अरे यार, गुड़ और तिल, मूंगफली का मिला के मेहररुए बनौती ना घर में। हाँ, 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 सही। हम कहीं बो दे रहे हैं छोड़ के। अरे काहे परती रह गया हो काका? बेरन वाला है ना, का परती रह गया? जब बेरनिया उचर गए तो खाली है। अरे तो बोआ दिया कर हम तो। का बोआई दी, कौने वाली ट्रैक्टर आवत है हमार। हाँ। पटीदार खेत है, बगल कौन सा उसे पकड़ी? अरे तोहरे खेत कहीं ले आई। नहीं तो हमरे कहीं लगो लाठी खा जाओगा। वाह देखा। पटीदारी का मामला सब आपन आइत कल्याण। और बाकी लोग जितने लोग जुड़े हैं भैया हमारे यूट्यूब चैनल पीके अवधी कॉमेडी को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें भैया, जो सब्सक्राइब ना कियो कर लेना। हाँ भैया, बहुत जल्दी, बहुत धन्यवाद भैया, कई लेबर ता सबके बहुत मेहरबानी रहे। हाँ, 1 लाख फॉलोअर हो जाए भैया, हम लोग का भी सब्सक्राइबर हो जाए। हाँ भैया, 1 लाख। हम लोग का भी सपना है 1 लाख का भैया। सपना बहुत बड़ा ना है ना, थोड़े मोड़ है, लेकिन सहयोग करिए तो 1 लाख हो जाए भैया। हाँ, 1 लाख हो जाए भैया। काहे के बगीचा है देवराम पाल भैया? काहे के बगीचा ना है भैया, खेत आए। खेत आ भैया, तिल्ली बोई है, तिल्ली। तिल्ली है बोई है, दिखाई दी, तिल्ली दिखाई या फुलानी है भैया, देखा। जौने में फल लागो ओके दिखाओ। कहा था देवराम पाल भैया, काका जी के कोड़ा क्रीम पाउडर लगा दिया। अब हाँ, करिया है, करिया से गोर ना हो पाए। हाँ, जैसे है ना वैसे रहबे का हो। हाँ, वैसे रहा। ये भैया कुदरती देन है। हाँ। गोर तो देखाबे करी तो हमें वीडियो में। हाँ, गोर तो हबे हमार काका। और बताइए आप लोग कैसे हैं भैया? हमारे चैनल पीके अवधी कॉमेडी, आज कई दिन हो गया था लाइव नहीं आए थे, हमने सोचा आप लोग को कुछ टाइम देते हैं भैया। देखा भैया हमारे यहाँ हरियाली देखा, वाह सब बकरी चरावत हैं, वाह बैठा है सब। देखा वाह हमारे घर के पीछे टावर लगा है बढ़िया। एक ठे भैया एयरटेल के लागा है, एक ठे जियो के लागा है। दो टावर लगा है भैया, एयरटेल और जियो के दोनों लागा है। भाई दोनों महंगवाई दे हैं। हाँ, दोनों रिचार्ज महंगा कइ दे हैं। जियो वाले, एयरटेल वाले। हाँ। हाँ। महंगा तो कइ दे हैं। लूटा तो है। ये हमारे यहाँ का दृश्य है भैया, देखिए कितना सुहाना मौसम है। आज बहुत बढ़िया प्यारा मौसम, वीडियो बनाने का मौसम है, लेकिन हमारा कैमरामैन नहीं है भैया, गया है बाहर आज। हाँ, कैमरामैन है नहीं, इस वजह से आज काम रुक गया है। काम रुक गया है। वीडियो बनेगी, कल फिर बनेगी। दोपहर में बनी है, लेकिन कल फिर बनेगी। कौन गाँव है? कहाँ? पूछा था तो कौन सा गाँव है? हमारे? भैया, अलीगंज के पास है सरैया पूरे बिसैन, थाना कुड़वार, जिला सुल्तानपुर। हाँ। यूपी। हाँ, उत्तर प्रदेश के है। हाँ। अरे, तोहार भाषा से पहचान लेत हैं, कहाँ के है। हाँ, भाषा तो ऐसे है। भाषा तो हमारी भैया अवधी, अवध की भाषा है, अवध। हमारे अयोध्या की भाषा, मधुर भाषा। हम लोग अपने अवध का प्रचार कर रहे हैं, इसी पे, अवधी पे वीडियो भी बनाते हैं आवाज़ पर। वो काहे पिलान आ धनो का काका? घासिया का बा उ? नगरमोथा है। दवाई आए ना? खुला आएगा है। अब कौन दवाई? वो चार दवाई ना? वो खत्म हो गई। राजेश कुमार प्रजापति भैया, आपका बहुत बहुत स्वागत है। अरे माँ, सफेदवा खाए लिया तहाय। के के बकरी आय? के के यार, कौन बकरी पड़ गए हो? वाह, सफेदवा देखत नहीं ना यार। अरे जाए दिया, लड़के खाओ तो हैं। तोहरे या कि मिसिर के है? तो देखा, जो सफेदवा कटा रहा, फिर कल्ला लगी। हमारा नहीं देखा था, सब बढ़ गए। ये यार, ये देखा है, हमार कल्ला जुराई गा रहा। जोन फूंक दे रहा था, चूती हुआ। नहीं लगता तो। धर्मेंद्र वर्मा जी, बताओ भैया, घर कहाँ है? अलीगंज सरैया भैया, थाना कुड़वा, जिला सुल्तानपुर। प्रतापगढ़, जौनपुर, अमेठी के बीच में बाय। अयोध्या, बाराबंकी, यही बीच में बाय भैया जिला। जी भैया, बिल्कुल, जो दिख रहा है हम लोग का ही है, हम लोग की प्रॉपर्टी है। हम लोग अपने खेत में खड़े हैं। हाँ, आजा बाबा छोड़ गा ऐश करते हैं। आजा बाबा छोड़ गा ऐश करता है। राजेश भैया प्रजापति का, भैया जो लोग जुड़े हैं भैया, कहाँ से बोल रहे हैं भैया, अपना मेंशन कर दीजिएगा आप। भैया जी, आपका घर कहाँ है? मैंने बता दिया भैया, घर कहाँ पे है, आप देख लीजिएगा लाइव में। चलिए, हम लोग चलते हैं अपने घर की तरफ। चले काका? आप सबका बहुत बहुत शुक्रिया। वाह, कैमरामैन वाह है, वाह। कहाँ है नाती? कहाँ रहा आज? सौरभ सिंह भैया अयोध्या से जुड़े हैं। जय श्री राम भैया। जय सीताराम, जय सिया राम भैया, जय श्री राम। हाँ भैया, अयोध्या का नाम सुनते हैं तो भैया मज़ा आ जाता है, क्योंकि हम लोग गए थे वहाँ पर, बहुत मज़ा आया था, बहुत अच्छा लगा वहाँ पे। आज भैया हमहू काका जी ग रहेन भैया, तिली बोए रहेन हैं, वही देखे ग रहेन हैं, तो हमने सोचा आप लोग से बात भी कर लें थोड़ा से, कई दिन हो गया था। चलिए, बहुत बहुत शुक्रिया आप सबका लाइव में जुड़ने के लिए हमारे पीके अवधी कॉमेडी में। फिर मुलाकात होगी भैया, बहुत बहुत धन्यवाद। आप लोग ऐसे ही सपोर्ट करते रहें हमारे चैनल को। नमस्कार भैया, नमस्कार। और जो सब्सक्राइब ना किए हो, कर लेना। आप लोग का वीडियो बहुत अच्छा रहता है, मज़ा आता है। सौरभ सिंह भैया, बहुत बहुत धन्यवाद। सब आप सबका आशीर्वाद है भैया। सौरभ भैया, थोड़ा सपोर्ट करा चैनल का, और ज़्यादा ज़्यादा भैया सब्सक्राइब करा दिए हमारा चैनल, क्योंकि जब तक आप लोग का सपोर्ट नहीं रहेगा, तब तक मेरे चैनल में भैया कुछ हो नहीं पाएगा। इतनी मेहनत करते हैं आप लोग, कम से कम एक से अपने रिश्तेदार सबका सब्सक्राइबर बढ़ा दें भैया। सौरभ भाई, सपोर्ट करें। और जब भी आएंगे अयोध्या तो आपसे मुलाकात होगी, जब भी आएंगे। देवेंद्र पाल भैया, हाँ, मोनेटाइज हो गया है भैया, लेकिन अभी फॉलोअर की कमी है। चलिए, बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद भैया, बाय बाय।